ए दीदी, तनी हियाँ अउबू। आवत हई हो। इनके जराई दी। देखा, नई नई साड़ी लीन 10,000 के। अरे राम, 10,000 के? अउर नहीं ते झुमको बनवाए। दीपावली पहिने का? अउर नहीं ते दीपावली में पहिनबे, तैयारी कर लीन हम। अब तू कुछ ना खरीदू उरीदू? नदी गाड़ा हमका 200 रुपया के दिला दे, तब बहुत है। इतना लड़ी थी, तबो 1 रुपया के नहीं दिलावत। अरे तोहका का बधा, इतनी महंगी, इतनी नीक साड़ी है, 10,000 के आटा, तू तो कुछ ना खरीदबू। का करी, हमका खरीदबे नहीं करते। और का खरीदो? और झुमकवा खरीदे, अबे रहे नकिया में खरीदे, बाकी आवे नकिया खरीदे कहे में। बतावा, इतना इतना खरीद के, हाँ, देखत यहाँ नाक छूछ करे ही, कही थी खरीद द्या, नहीं, अगर ओकर सामने जाइत नाक छूछ के कहे कि काहे ऐसे नीक लागत है। भैया पता नहीं, हम तो त्या खरीद लीन। अब था पे करवा चौथ पे खूब नीक साड़ी खरीद रहे, देखे रहू ना। अब ई 10,000 के आ, करवा चौथ पे 15,000 खरीदे रहे हैं। बतावा रे, इतनी महंगी महंगी साड़ी तू खरीद लेती है, इतना महंगा तू साड़ी खरीद लेती है। हम पाई तो झुमका बनवा के तीन पल्ला के। तब तो पौबो नहीं करते। ई बेरे हम पौबो नहीं करी। चला फिर का कहत हन, जात ही तनी देखी नदी गाड़ा कहाँ गा बाटे। आज हुच बताई थी जोन जात ही। जानती है पड़ोसन, ला 2000 रुपया हमहू के दे। हाँ, हमरे पास पैसा वैसा ना आया है। लाग गए मिर्चा? अब अबे तक तो बहुत का कहत हन, वो करत रहो यही बात। तो हम खरीदे, हमको खरीद के देत हन, तो हम ली ठीक है। अपने ओनही के ना पति के जेबिये में से धीरे से खसकाए लग रहा 500, 500, 400। हाँ, तोका खातिर खसकाई, बड़ी तेजी है, चला। का करे आओ फिर लेके हमका? तोका जरावे आए है। बतावा ले जरावे आया है ये। एक तो का बताई का जरा हमार अति गाड़ा वैसे खुदे कुकुर है। बतावा पड़ोसी इतना महंगा महंगा खरीद लेथिन, हमका तो कुछ भी नहीं खरीदे, हम वैसे चाहे रही चाहे जैसे रही, हमका देख के वैसे सोचत कहा तू ऐसे नीक लागत हो, हम ऐसे नीक है, बतावा ले। का देखत हा? आज सूरज कौने कैसे निकला है? आज जौने कैसे रोज निकलत हा, वही कैसे निकला? कबो झुटनी के माँ गटइयो नहीं देबे, तू आ कैसे माँ हाथ मीजे लागू? सही बता तो का चाही, तबे तू आए हा हमरे लगे, ई तो हम जानते हैं। पड़ोसनिया 10,000 के साड़ी ले है। तो? हमको 5000 के दिलाई दे। करवा चौथ के दिन बीते भवा, साड़ियो दिलाए रहे कि गिफ्टो दीन रहे है। आज तो वो फिर साड़ी मांगे लागू, इहे जौन साड़िये पहने, इहे पहिन ले। ई साड़ी ना पहने, अभी साड़ी इतना बार पहन पहन के फोटो खींचे, स्टेटस लगाए, जे हमारे देखे का कहे हमको बार बार। अच्छा, स्टेटस लगा दे, मतलब सब देख ली ना है। पड़ोसनी इतना देखे, पड़ोसनी देखा कि तू खरीदत यहाँ, पड़ोसनी ना देखे तो खरीद ले अपन, वही पहिन ले। नाही, एका ना पहिनब, दिलावा। उ देखत हा, झुमका ले हा, सोने के चैन ले हा, तोका पता है? तू ओका देखा, अपना नागिन ऐसी है, या तोका देख ले। तू बड़ी नीक है, काहे ही बरे आए हा बहुत? अब नहीं त का, उ इतनी नीक है, एकदम नागिन ऐसी है, ऐसे ऐसे अपना के देख ले, ओकरे आगे कैसे यहाँ? ओकरे आगे कैसे ही? हमका दिलावा बस, चाहे जहाँ सब नहीं जाने दो। हमरे पास पैसा वैसा ना है, ठीक है? ठीक है, फिर आज खाना ना हो गया। अरे रे, चल दिलाई देता ही तो और का निकाई खनवे पे। हाँ, ऐसे कह देवा करा। हाँ। अरे, ऐसे कह देवा बस करा, बस करा बिट्टी, जानते ही 200 चला दिलाई देता ही। अरे, 200 के? और का, सोचत गया, पड़ोसनिया सरकारी नौकरी करता, हमका देखत गया, ई का फरुआ उरुआ चलाई, मजदूरी करे, तो का हम 5000 कैसे साड़ी दिलाई दी? ऐसे नीक के साड़ी दिलाए दे कि दीपावली पहिन ली। जे देख कहे, "हाँ, एके मेरे को नीक साड़ी दिलाए, तू दीपावली चाहे पहिन।" जोन पहिन ला, तोरे पर वो कुछ ना नीक लागे, तू ऐसन के ऐसन रहबो, ठीक है? तो दीपावली अपना खरीदबे, चाहे जोन पहिनी। वह 200 खरीद दे दे, का दे चला। 200 के साड़ी कौन है? अरे, जोन एक ही होत है, ऐसे बुढ़ीवन के वाली, उहे वाली खरीद देत ही। रहा जा, बूढ़ी वाला आली ले रहा, जात ही फिर हम। जा। तोहरे नदी गड़ू हमेशा मुछिन्नी आए रहा था। जा, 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 हम जब हइये ना बत कहाँ से खरीदी? बढ़िया है, पड़ोसनिया के बराबरी करत है, अपन की शकल देख ले, पड़ोसनिया की शकल देख ले।